झाड़ू पोछा करब नाही, माजब बरतनवा, दहेज लेके कीनल बानी, दहेज लेके कीनल बानी। ये बहिनी देख देख जरत हैं। अब भले भस जरती हैं बहिनी, हम तो कही जे जतना जरत बा ओका वतना ही जरा आवे। अब भले बैठ के माछी मारत रही बहिनी, हम तो बनाई खाए रहे, ये झाड़ू पोछा लगाई ली, बस हमार काम छुट्टी। लेकिन बहिनी एक बात तो बाय, ई गनवा मुला बढ़िया बना बाय। मेहरारू केतनो दहेज लइके आवे, मुला ई झाड़ू पोछा जौन बाय, एसे छुट्टी मिले का नाई ना बहिनी। हाँ, नैहरे में रहे तो नैहरे में झाड़ू पोछा लगावे, बर्तन चौका करे, खाना बनावे, खवावे सबका। नैहरे में रहे तो नैहरे में करे, ससुरारी में आवे तो ससुरारी में करे के परत है। इहे जान लिया बहिनी, सब मेहरारून के सरकारी नौकरी है लाग बाय। हाँ? और बहिनी, ये सरकारी नौकरी से छुट्टी मिले के नाई ना हाली से। का हो छोटका, अब तो मजा आवत हुए, काटा पूरी पलाव अकेले अकेले। रहे दी हो बहिनी, का करे केहू से बोला, इनके सबके मुँहे लागा बेकार बाय। हाँ बहिनी, जे जैसे बाय वका वैसे रहे दिया। फोन आवत बाय, जाई देखी बहिनी का केकर फोन है। हाँ, हाँ, देख देख जरत इहे, सुनावत इहे हमें। वही जवन कहा बाय, अब बाय चली आवे ना तो सगरा गर्मी निखार लिए बिना कहे। बहिनी का बताई, हम तो अलगे होई के बहुत पछताती है। ना तो बहिनी खाए के जुहात बाय, ना तो पिए के जुहात बाय, ना तो रहे के जुहात बाय। बहिनी हमार तो एकदम अकिलिए ना पुरावत बाय कि हम काव करी काव ना करी। एक ठू हमार बेवड़ा मनसेधू बाय, हमसे बियाह कई के हमार जिंदगी एकदम बर्बाद कई के रख दिहिस। ना तो 1 रुपया कमाई ना धमाई, का जानी का वहीं परदेस में करत है 5 साल से। कहत है बहिनी, हमरे बतिया के विश्वास ना होए तोहरे सबका। मुला बहिनी 5 साल होई गवा, 5 साल होई गवा परदेस गए, मुला बहिनी आज तक हमरे हाथ में 1 रुपया धरे ना है अपन कमाई कि 1 रुपया देहे हुए हमरे हाथ में। आज तो कहत रहे परदेस से आवे का, देखा बहिनी आवत है कि नाय, का करी, हमरे तो कुछ समझ में नाय आवत बाय। बहिनी हमारे एक दिमाग नाय काम करता बाय। इतना जून होई गवा बहिनी, अबहीं चूल्हा नाय बारे है। लावा एक दाएं अपने माई के लगा फोनवा करी, कह दी अम्मा राशन पानी कुछ भेज दिए हमरी ताईं। हाँ बहिनी, घर में एक दाना राशन नाय न कि एक दाना राशन हुए। बहिनी हमार जेठनिया तो होई गई बाय अलगे, अपना नीक नीक बनाए बनाए खाती बाय, बढ़िया हंसी खुशी का जिंदगी जियत बाय, और हम हियाँ दुखे में परी है, ना तो हम कुछ खाए के पावत ही ना तो पिए का। अरे बहिनी का बताई, हमरे किस्मतिया फूट रही, हमहिन दोबारा रहन ना लगाए बिना। जवन सब हुअत बाय कुली हमरे जाती हुअत बाय, ना तो हम अलगे हुआ के ताईं कहतेन, ना तो हमार जिज्जी अलगे होतिन हमसे। बहिनी भगवान हमरे किस्मतिया में का जानी काव लिखी देहे हैं काव नाय। लावा बहिनी एक दाएं अपने माई के लगा फोनवा कह दी, कह दी कुछ राशन पानी भेज दिए हमरी ताईं। घर में एक दाना बाय नाय कुछ खाए पिए का। हेलो, हेलो, जरा जाए बहिनी मोबाइल ये कि कबाड़, यह मन कहा तो उठाए के पटक दिए बस दगी जाए। एक जने नदी गाड़ू, उनका कहन हमरी ताईं कौनो नीक मोबाइल ले दिया। बियाह के पहले से ही एक मोबाइल चलावत ही बहिनी, कबाड़ कबाड़ मोबाइल दे दे रहे, हमका पकड़ा दे रहे। हमें कौन पता बहिनी, न मोबाइल के बारे में जानी न कुछ। बहिनी हमहू पौते भरे में खुश होई गए हन, हमें कौन पता कैसे चलत कैसे नाय। देखत यह बहिनी नेटवर्क नाय नाय हमें। ये मन कहता बा बहिनी मोबाइल ये लेके जाए वही चूल्हा में धई दी, फूंक दी बरी जाए। हाँ? हेलो, हेलो, हेलो अम्मा, हाँ अम्मा, हाँ अम्मा, हाँ, हमहिन बोलती है। हाँ और बता बहिनी भले है? अरे अम्मा का भले है? अरे अम्मा का बताई, आज 5 दिन होई गवा हमका अलगाए। हमार जेठनिया हमका अलगे कह दे बाय अम्मा, अपुआ नीक नीक बनाए बनाए खात है। अरे अम्मा जब यक्का में रहे ना तो ना इतना नीक नीक बनावती रहीन। रोजे खाली वो दाल भात सब्जी रोटी इहे बनत रहा। लेकिन अम्मा जब से हम अलगे होई गए तब से जीजी जवन बाय खूब नीक नीक खाना बनावथिन, खूब नीक नीक आइटम बनावथिन। अरे अम्मा देख के हमरे लालच लागत है। बोला का करी अम्मा, मना लौटाई ली थी हम। अरे बहिनी कोटवा के चौरा एक बरिया बाटे, भेज दी तोरी ताईं। कोटा का चाउर? जा अम्मा, कोटा का चाउर के खात है अब? हाँ? अरे अम्मा, कोटा का चाउर तो हमरे गटइयो तक ले ना जाए। हाँ? अरे बहिनी, त कतना वीआईपी तुहका चाही? अरे का बताई अम्मा, 5 दिन होई गवा, 5 दिन में कहियो सुख से खाए के नहीं मिला बा खाना। 5 दिन से उहे नुआ भात खावा जात बा हमहू ढकेलुआ। अच्छा और बता बहिनी, हमरे ढकेलुआ कैसे बाए? हाँ अम्मा, ढकेलुआ भले बाए। हमरे दामाद कैसा है? भगती अम्मा, का दामाद समाद का पूछत हो? हमार तो जियरे जर जात उनका नमवा सुनी। 5 साल से वहीं परदेस में जाके बैठा है, का जानी का माछी मारत है, का कमात है, का धमात है, हमरे तो ना कुछ समझे में आवत। 1 रुपया अबहीं तक कुछ भेजे ना है हमरे लागे। हमार तो जियरे जरत है उनका नाम सुनी। हाँ? सखी समझवनी ह केतना, रहा जयपुर चाहे पटना। हाँ, खुश बानी आशा ही राजा, रुपया का होई बोला अतना। फूल जस दिलवा के तूर गईले, हमर राजा जहाजिया से उड़ गईले। हो हमर सैया जहाजिया से उड़ गईले, हमर सैया जहाजिया से उड़ गईले। अरे नाही अम्मा नाही, कौनो चीज चीज का दिक्कत नाहीं ना, हमें कौनो चीज का नाहीं। अरे अम्मा, घरा भरे में भरा बा कुल सामान सामान से। अरे नाहीं अम्मा, नाहीं, कौनो चीज की कमी नाहीं ना। हाँ, हाँ अम्मा, हाँ ठीक बा। हाँ, जब केथुआ के जरूरत पड़े तो हम बताउब अम्मा। हाँ? अरे नाहीं अम्मा, कौनो चीज की कमी नाहीं ना। अरे अब तो हमारे ढकेलवा का पापा हर महीना में 50-50 हजार रुपया वैसे भेजत हिन, केथुआ कमी रहे हमें। अरे बहिनी, तो हम तो जानता है केतना पैसा कमात हिन, केतना भेजा करत हिन ढकेलवा का पापा। ये बहिनी, ये हमका देख के सुनावत ही है। सुनावते ना बहिनी, हम सुनाए वाली थोड़ा है। हाँ अम्मा, समझू कि नाहीं? अरे अम्मा, का उनका मुँह झौंसू के पूछती है। का बताई अम्मा, हमारे किस्मतिया फूटी रही। ए तोहरे सब तो का जानी का देख के लुभाई गया। ना तो इनके नीक के घर दुआर बना बाय, ना तो खाए पिए के कुछ बाय। का अम्मा, ये छनिया छप्परवा देख के हमार बियाह कराई हुई है? ना घर देखियो, ना दुआर देखियो, ना तो घर के मनई के देखियो। उहे गोरहर चमड़ी देख के बियाह कराए दियो हमार। हाँ? अब तो जिंदगी हमार बर्बाद भवा, जवन झेले के बा तवन हमहिन के झेले के बा, तोहरे सबका का करे के बा? अच्छा ठीक बा अम्मा, राशन पानी भेज दिए, हमारे घरे कुछ बाई ना खाए पिए की ताई। वही नून भात खाए के हमारे ढकेलुआ पढ़े का बा बाय, अब आए तो फिर मांगे खाए की ताई। हाँ तो बताओ बहिनी, का का भेजी? अरे अम्मा, कुल भेज दिया, आटा, चाउर, तेल, पिसान, रिफाइंड, चना, मटर। हे अम्मा, 2 किलो बेसनवा भेज दियो, पकौड़ी वकौड़ी छाने की ताई तिनची। बहुत दिन होइगा पकौड़ी ना खाए के मिला। हमारे ढकेलुआ कहिए से खवैया बा पकौड़िया। कहत रहा, "मम्मी हमारी ता पकौड़ी बनावा, मम्मी हमारी ता पकौड़ी बनावा।" अच्छा ठीक बा बहिनी, बिहान सबेरे कुल सामान पहुँचवा देब तोहरे भैया से। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा, मुला तिनची समकेरन पहुँचायो। हाँ, ठीक बा अम्मा, रखत ही, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। देखत या बहिनी, कोठा के चाउर पहुँचावती हैं हमारे अम्मा। चला कौनो बात ना, ना बहिनी, कम से कम कोठे के चाउर मिली जाए खाए की ताई। मैं गोटीदार लहंगा निकलूं जब झार के, छुरियां चल जाए मेरी मतवाली चाल पे। हाँ, छुरियां चल जाए मेरी मतवाली चाल पे। हाँ बहिनी, कलिहे रतिया के पानी बरसत रहा, वही में कपड़वा गवा कुल भीजी। त बहिनी कहन लावा ही धूपा में डाई दी, तिनची सुखाई जाए, नहीं तो कपड़वा बहिनी गंधाई लागत है बड़ा। अरे बहिनी, वो तो जैसा ललकी है। अरे बहिनी, जब ये अलगाए गए हैं, तो हमारे घर में का ताक झांक लगाए हैं? अरे बहिनी, कैसा बात यह ललकी हमारे घर में ताक झांक लगाए बाय। और तो हमारे जान कहियो ना झांक आवती रही। अरे तो बहिनी, आज बड़ा नीक नीक आइटम बनाई ही। का जनी वह तना सूंघत सूंघत ललकी चली आए हमारे घर तक ले। हाँ बहिनी, आज बड़ा बढ़िया बढ़िया आइटम बनाए है। पनीर के सब्जी बनाए है, पूरी बनाए है, कढ़ी बनाए है, फरा बनाए है, अपने कलुआ ताए मैगी पास्ता बनाए है। बहिनी, उड़द दलिया वाला फरवो बनाए है। ये बहिनी, हमें लागत बा उहे सूंघा सूंघा चली आए बा ललकी हमारे घर तक ले। ये बहिनी, ललकी जवन बा बड़ी चट्टी नहीं बे। जाए देखी तो ना तो कुल हमार खानवा वानवा खाई लिए और खाए के भागी जाए। हाँ, और हम ये कपड़े फैलावत रह जाए। हाँ बहिनी, ललकी कौनो भरोसा ना, ना कब का कई दिए। जाए देखी बहिनी, नहीं हमारे कलुआ का पास्ता वास्ता खाई लिए, तब तो हमारे कलुआ बिगाड़े हमारे ऊपर। अरे बहिनी, ललकी बड़ी दलिदरी बा, ऐसे बच के रही सब जनी। तो भैया बहिनी, आप लोग का हमार वीडियो कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। हाँ बहिनी, अगर वीडियो नीक लाग होय तो वीडियो का लाइक किया जाए और शेयर करा जाए। और हाँ भैया बहिनी लोग, अगर आप लोग हमारे चैनल पर नया हुई है ना, तो चैनल को जरूर सब्सक्राइब कर लिया जाए बहिनी। और वीडियो का पूरा पूरा देखे के भैया बहिनी आप लोग का धन्यवाद। तो चला जाए बहिनी, अब मिला जाए एक नई वीडियो के साथ। तब तक के लिए टाटा, बाय बाय, टेक केयर।